खुद लड़त यहाँ, कहत यहाँ तोहार तिरिया चरित्र देख लेब, तिरिया चरित्र देख लेब। ई तिरिया चरित्र होत का हो यार? चली भौजी से पूछी, बताई, भौजी हमरे जानत होइहैं। ये तरी हमका जानती है भौजी, आज तू हमका देखाए द्या, हमहू देखब कैसे आहे, लंबा लंबा खड़ा खड़ा आहे, बेंड़ बेंड़ आहे, कैसे बा, एक आज बिना देखे मानब ना हम। नाही तो ठीक है, तोका सजो कहा था 8 बजे चला आया, तो तोका हम देखाए देब कैसे होत, फिर बेंड़ खड़ा लंबा सब देख लिहा। धन्य भौजी, हम जानत रहे केउ बता न पाए, हमरे भौजी न बतइहैं। चला ठीक है। जाते खेते। हाँ, चला ठीक है। और गोरू बहुत भी आए यहाँ, एक तो जान ला, जानती है, मैं हाँकत हाँकत दुबराइ जात है भौजी। हाँ, तब हम कहे सूख के नेनुआ कैसे होई है यार? अरे नेनुआ का तरोई हो गया, अब ऐसे निहाल रहे तो। कहते देखू घर दुआर, हम जाते ही अब। चला ठीक है। हाँ, हम जाते हैं। तू माई हो, बड़ी गर्मी है, गर्मी के मारा ये भनगुआ के लगा का खड़ा होइके का करता है? ये भौजी, कहाँ यार दुपहरिया में चल बसी है धूपे में? का करी, गए रहे खेते, लौटी रहे, हम कहे चली छोटकऊ से मिले चली। बहुत बढ़िया करू, गर्मी में हम यहीं छाहर लेत ही और का करी, तोहरो फोन सोन नहीं आवत है इतना दिन से। नंबर वही दे होते तो फोन न करी। अब बतावा, ये ओथा पे इंस्टाग्राम पे मैसेज के तू ध्यान नहीं देती। बताई का है, हमका मैसेजवा पढ़े ना आवत है। ये कहा ना, अब केस कहाँ चली है आज दुपहरिया में? ऐसने चली आए, हम कहे चली छोटकऊ से मिले चली, देखे खड़ा रहा हा। बहुत बढ़िया करू, बहुत बढ़िया करू। उहे हम का करी यार, सपने में देखत रहे कि भौजी फोन नहीं करत यहाँ, न हाल चाल लेती यहाँ। तो बता। तनिक कट कर। ऐसे न बतलाबो करबे कि एक आध दिन घरहूँ अउबे। अरे भौजी, का बताई तोसी, हम तो कब से एकदम उतावला ही, कब बुलावे भौजी, कब मुलाकात होए, बहुत दिन होइ गए। चला आया। बस भौजी, कहत गया 7:45 बजे, हम 8 बजे पहुँच जाबे, ओके दिक्कत जिन ले। नाही, 8 बजे ना, 7:45 बजे चला आया, ठीक है? हाँ यार, आ जाबे। हाँ, तो कुछ पैसा वैसा माल पानी ले यार, ठंडा ठंडा जनता यहाँ गर्मी यहाँ है। अरे भौजी, ओके काहे टेंशन लेत, यहाँ गड्डी गड्डी यहाँ ना, अब उस तरह कैश दे पाबो, ऑनलाइन भेज देबे। चला ठीक है। बस बहुत, एक दिक्कत जिन ले पैसा कौड़ी के। चला ठीक है, फिर हम चलता ही, फिर आया। हाँ, हाँ, आ जाबे टाइम से। एकदम टाइम से, टाइम जाने है, टाइम से बेटाइम ना हो चाहिए। एकदम दिक्कत जिन ले ओकरे लिए। ठीक है। ए भगवान, आज भौजी अपने आप आए कह दी, सबेरे सबेरे सपना बहुत बढ़िया होत है। आज 8 बजे बुलाए, 8 बजे पहुँचब भौजी के दुआरे। चला ठीक है, चली नहा धो ली तब ताई। का हो छोटकऊ, हियाँ का ई ढेरवा पेड़वा नोचत हा? अरे भौजी, का करी, बहुत गर्मी है, ई छाहत ही। अच्छा, तो यही घमुआ माई के छाहत हा, तो का और कतौ छाह के जगह ना मिला है? छाह रहा, देखत ना छाह रहा है। देखत ही। के चलू भाई? हम कहे चली छोटकऊ देखात हा, मिले चली। अरे बहुत बढ़िया करू भौजी, मिलू, हम ये चाहत रहे भौजी कब मिले हमसे। हाँ, ये बिना हम तोको रोज देखत रहे ना, तो हमरो मन कर रहा कि भौजी हमरो सेट करा दे कतो। तो चला ठीक है, फिर 7:30 बजे चला आया। 7:30 बजे? हाँ। कुछ चाहिए वही? अरे लेहे आया, उहे पैसा वैसा तनिक लेहे आया, और का? आ खरबूजा उरबूजा के समय है ये, खरबूजा खिरमिंजी के लेहे आया का दू चार ठी? अरे खरबूजा खाबू ठंडा हो जाऊ भौजी। आ तो खाब तो का, हम खरबूजा खाए के बहुत शौकीन यही। चलो ठीक है, जब कहा दिया तो हम ले आओ भाई। हाँ तो चला ठीक है, ले आया, हम फिर चलते ही। चलो ठीक है। आज चिल्लाऊ जिन। का भा? का भा, आज कुछ होए। अच्छा, आज कुछ होए वाला है? हाँ। चला ना चिल्लाते। हाँ, चिल्लाऊ जिन, जा जिन जनवाऊ। आज चिरिया चरित्तर एक जने देखवइया है, तो आज हम कहे उनका दिखाई दी कायदे से नी। चला दिखा दे, फिर वो ना पढ़े होइहैं, पढ़े होइहैं। हाँ, पढ़े ना आया, उनका काखा गाघा ना आया, तो आज काखा गाघा सब पढ़ाई देब उनका। चला ठीक, चिल्लाब ना बहिनी, चिल्लाब ना, हम बलू सब बहुतई करब। हाँ, चला ठीक है। उनका पढ़ाई दू आज चिरिया चरित्तर। आज कायदे से हुमुक हुमुक के पढ़ाउब उनका, कायदे से पढ़ाउब। चला ठीक। चला ठीक है, हम चलते हैं। चला ठीक। घर के वहाँ तो ना, ना आए तो भैया अंदर हम घुसरी कहते लाठी लेके लठिया दे। दिखा तो क्यों ना आया है? आज भौजी बुला रहे, टाइम से पहुँच जाई। अरे भौजी, हम अही, गेटवा खोला। अच्छा, अच्छा, आवा, आवा, आवा। देखो के देखा बनाए रहा है। नहीं, क्या? नाही, केउ है ना, केउ है ना। हाँ, चलो ठीक है, ठीक है। अब अंदर रही। ओ, तू आ गया कम से कम। अरे भौजी, का बताई, बहुत हम ये डेरात रहे, ऐसा न हो केहू घरा होए, यही बिना झाँकत झाँकत है, नहीं केहू पकड़ के पीट देत तो। हाँ, नहीं, ठीक करे हा तू। हाँ। हाँ। और सामानो मनो लाए हा खाए वाला? एकदम लेके आए ही, लेकिन लेके आवत रहे अगवा, वहीं जौन आटे ना मोड़वा के गिरे, झिल्ली के फाट के। ए भगवान, वो हमार किस्मतिये खराब ही है। किस्मतिये खराब ना है, ओकरे पैसवा लाए ही। चला ठीक है, चला। हाँ। ठीक है, रखे रहा। पैसवा लाए ही। और बतावा कि कैसे? सब ठीक है, सब कहू। ठीक है फिर। भौजी, हम, अरे भाई रे, हे भगवान, अब बचाया। हे भौजी, कुछ उपाय बतावा यार। का करी भैया, कहाँ लुकवाई तोका? अब हमार दिमाग ही ना काम करता। अरे, में ना, ये बताई, ये जो घुस गया था। हे भगवान, हे भगवान, अब बचाया तुम्हारे। बस भौजी फंसाई। अरे का बताई, गर्मी मारे दिमाग खराब भरा ना, सोच रही, नींद आ रही है। हाँ, नहीं, दरवाजा बंद कर दे। क्यों गर्मी से जान ले, इससे दिमाग खराब भा बाटे और कुछ नाही। अरे भौजी, का बताई, हम लोग आज तो गर्मी हाल है कि कुछ समझी नहीं मिलता, का करी। हाँ, तो कुछ खाए भी ना लेके आया नाही? लावत रहे भौजी, का करी, गाड़ी से आवत रहे, सड़क की पर हड़बड़ाई है। कतहु लाग त नाही? नहीं, लाग तो नहीं, बच गया ही। अच्छा। लेकिन पानी वाला, पानी भर रहा नहीं। हाँ। और जो ना देखबे ना भाई, और जो ना आई गया, जो ना गिर गई है। हाँ, सही है। वो कहा तही? हमारे पैसो वैसो लेके आए हैं नहीं? पैसो तो लाए हैं। हाँ। पैसे लाए हैं, पैसे दिक्कत नहीं है। चला ठीक है। जो कहू तो दे देबे। हाँ, चला ठीक है। हम कहे देखी कुछ लाए होए बा, इतना गर्मी मारा दिमाग खराब बा, एक ही पंखा खराब बा, उहे हम कहे लगवा ले एसी। अरे एसी लगवा दे, घबराई ना। चला ठीक है। जो कह रहे वहाँ सेट करूँ ना? ना है, सेट करे ही। अरे हाँ? हाँ। हाँ, बहुत बढ़िया करे भौजी, लेकिन हम इतना दिन से शादी ब्याह ना भा, तो भौजी। चला ठीक है फिर, चली देखी, जान थोड़ा खाना उना ले आई, खाए वो ले। अरे मोरी माई रे, अब का करी? अब कैसे करी बताओ भौजी? अब कैसे करी? ई मोर निकाल दी। अरे नाही, वही माल आई बैठ गई है तो का कर पाए हम? अब का बताई, हम कुछ समझ में ना आवता, हमारे दिमागवे ना काम करता है। अरे मोरे, अब का करी? ई माई घुस जा, घुस जा, घुस जाता, घुस जाता। का करी, दिमाग खराब बा बाटे। एक अबही ना आवत रहा ना, और एक टाइम ना मिला है आवे जाए भी ना। तू कहाँ नहीं था? अरे यार संकटा, तू कैसे नहीं आ गया? अरे यार, हमको भौजी बुलाए रही ना यार। अरे यार भौजी, हम लोग तो बुलाए रही हैं। लगता है भौजी फंसाई का हमको तो बुलाए यार। उहे कमो के हैं, आप भौजी फंसावे, दू दू जने के बुलाए है यार। आज कैसे न हो यार, कौनो जतन निकले के कोशिश करब यार। अरे यार, का बताई यार, बात ही बात है, नहीं काम करता है यार, कौनो नहीं करब। ए भौजी, ये हमका लागत कत कौनो 420 करे यहाँ, बतावा, दू दू जने के, हाँ, ये। अरे यार, 420 का ये हमका लग, बोला ठकवाई है, ई में बोलाई नहीं। पहले के राजा के, एक राजा के कई नारी होत रही, अब एक रानी के कई राजा होता है, ये सब मैटर बहुत गड़बड़ जनाता है अब। अरे, हमको ना पता रही यार, इस तरह कि भौजी इस तरह कर दी। बताओ, ये तब तक नीचे घुसेड़ दे हैं, अब ये तो सारे गरमात है ही। का कीन जाए बताओ, बुद्धि कुछ काम करता है ना? बुद्धि का, इहाँ खिड़की लाग गया। जाए हम तो। कैसे न करबे भौजी, तो अब फंसा देही हमें बीच में। तुहू का सब बोलाए रही का? हाँ यार, अब भौजी के मुँह जो ना चेहरा देख के देखे चला है, हमके भौजी इतनी अच्छी है, बोलावत नहीं है यार, चला चली। पहले घरे फंस गए, हमहू बोलाए फंसा दी हियाँ। पहले के राजा के 1600 नारी होत रही, आपके रानी के कान का ना उ होता है राजा। गिनती नहीं ना यार। बतावा ले। जानते ना रहे इतना भौजी करिए। ई मेहरारू चिड़िया चरित्र बहुत बड़ी होत भैया, आज फंस गए, जान गए हम। ये यार, अब कैसे कीन जाए? कैसे कीन जाए? ऐसे रहा रुका, देखा भी और के बुलाए है का? चलो देखा जी, आवा। हाँ, आवे दे। आवे दे, वनहु फंस जाए यहीं में। एक ना बिगाड़े रहा, वही नहीं आवे रहन, एक और वो बनाई रहन। अब का है चिल्लात हा? कितनी देर तो वो खोले में लागत है। कितनी देर लागत है? जान तो ये बतावा। हाँ। अरे हम कहा थी, हम तो जितनी कितबिया रही देखत ही है, ये सब पढ़ जावत रही। कहाँ बात तिरिया चरित्र बा? एमे अरे यही में रहा ना, तू देखे ना यहाँ का। वो 8 बजे कह रहे हो, 8 बज के 10 मिनट होइ गए। अबहिन खटखटावत है, का करत रहू? सोवत रहे वो लड़किनी, और का करत रहे ही? मतलब तोहका अपने बात का कदर है कि नहीं? हम अपने बात से कटे है का? अरे दरवाजो का करी, आँखी नियार लाग गए। आँखी नियार लाग गए, 8 बजे बुलाए रहू। हमने कहू बात देखाओ, लंबा लंबा बा, खड़ा खड़ा बाटे, गोल गोल बाटे, पमरा बाटे, बैठा बाटे, सब देखाबू। कहाँ बात तिरिया चरित्र? अरे तो वही देख ले, अबे कौन दिन बीता गा है? दिन बीता गा है, जानत हवा, एक काम करते हैं, पानी पियो। अच्छा ठीक है, चला ठीक है, तू बैठा, हम पानी उनी ठीक है, भौजी। ई चाइना से पुतला मंगाए ही, उहै आटे। ई का लुकुर लंगड़ा का एमे लागत है? अरे तू चलत है ना। गधा पुन्ना क्या रस निकरा है? कहाँ जलत है? अरे उहै एक बित्ता अंदरवा हथवा दाई के ऐसे केरवा ऐंठबे त जले। ई? त एका देखी तो कहाँ से जलत है? अरे बटनिया कहाँ गायब है? अरे वही अंदरवा बा, एक बीता अंदरवा। पिछवा कैती, अगवा कैती है? अरे अगवा कैतिया, अरे नहीं पिछुआ, अरे दिमागवा ना काम करता है, वही बगलिए देखा कतहूँ वहाँ, हम याद ही नहीं है। पाए ही, पाए ही। ई कौन आए? कौन आई? गए काम। अरे का ये संकटवा, ये हमरे घर का करता है? अरे भौजी, बोला, बोला, बोला। ससुरी बल्ब बनवा था, तू बल्ब बन गया। तू मंगरू घरे में गुतरा है। अरे यार भौजी बोला, इनका बल्ब बनवा दे। भाई चला, बल्ब ये बना दिया, बना दिया। ए भैया, तंग करता। अरे, अब का करी? ठीक है यार। ए, निकल, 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 निकल। अरे, ये देखा हो, संकट हो, तो हमरे घर में निकाल का करता है? का करता है? एक काम करा। तनी ही रुपया हम आवत रही 1 मिनट में। चला ठीक है, अब तो गए। अरे भैया, हम का बताई, हम नहीं जानत रहे हैं। या देख, या देख। अरे पेट्रोल धरू, ये का करता हूँ? अरे हम ये लोग हैं, इनका ना देखत हैं, हाँ? अरे दादा हो, ये कोचिंग ये तो पढ़ावत यार। ए भैया, हम लोग ना, हमका पंखा बनवा बोला रहे हैं। पंखा बनवा, अरे भैया, हम लोग ना, हमका पंखा बनवा। अरे जा, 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 जा। गए नदी गा। कहो ये अरे यार, अरे चुप मार के तू बैठ जा, तोहरो हम तुम्हारे घरे का आओ। का बात करते? बैठ, बैठ जा ना है, ठीक एको होए ना। तू हमका तिरिया चरित्र देखावत रहू। तू एक तो कहे तिरिया चरित्र हमका देखाइ दू, कैसे होत हमका तो देख ले। ई देखावत यहाँ तू हमका? और कैसे होत? जैसे हम देखे रहे, जानी तो वैसे देखाए है। एक उनका काम। कीड़े से मुँह कुछ नहीं दे रहे। कुछ ना दे। तो लागी ने जोन आवे डसिन ले भाई, बोलू जी। पहले ये बतावा कि इज्जतिया गंवाए इस तरह होत है? ऐसे होबे करत है। एमे का छुपाऊ, का एमे रहन, का होती है, एमे का रहन? आए खूना त गए। हाँ। कायदे से। हाँ। अब आज के बाद हम नावो न लेंगे केहू मेहरारू के लगे जाए के तिरिया चरित्र पूछे के। हम कहे तो एक जने पढ़ावे के रहन कि तीन चार जने के। आ तो हम कहे सबका एक दिन पढ़ाई दी, रोज रोज पढ़ के का करी है? समझ ना पाऊ। अब हमरे ध्यान आवत है, ये हमसे कहें तिरिया चरित्र दइयो न जाना। हम इनसे पूछे, ये बताइन, देखा उन्हन के बोलाऊ लिहिन, पैसवो लिहिन, खुनवाऊ दिहिन, और सारे केहू से जाए कहू नहीं सकते हैं। हाँ, ये तो बात सही है। अच्छा, ये है तिरिया चरित्र। और का जाने, कमाई होइ गया, कचरो गए न, मुँहो देखावे लायक ना रह गए। बहुत सही, दुनिया के तो हम ना कहा, लेकिन तिरिया चरित्र, तोरे चरित्र के तो आज हम देख लिया। देख लिया ना? देख लिया, हाँ। हाँ, चला, अब फिर ठीक है। पीछे ना लगे। हाँ, अब देखावे न करी हैं। अब हम जान पाए कि भाई के चरित्र खराब है, ठीक है, मैं जान पाए कि इतना ज्यादा दिमाग होइ गया खराब गर्मी के मारा, ई चरित्र के चक्कर में।